बसंतिया, जल्दी आ, जल्दी, नहीं पर केहू आइ जाए। आइ गए दीदी, आइ गए, रुकी रहा, आइ गए। अरे ले आओ जल्दी, जल्दी ले आओ। अरे दीदी, बहुत गम्हीर बाटे, बहुत गम्हीर बाटे। का रे बसंतिया, गुठली कहाँ रहि गए? आवति बा दीदी, आवति बा, उहो लइके आवति बा। आही दैया, केहू आइ ना जाए दादा, हम तब इहे डरात हई। ना कहूँ पकड़ी जाब ना, तो तीनों जनी कूची जाब। अरे दीदी, हमहू आइ गए, हमहू। अरे त हुआँ का खड़ी यहाँ लइके जलसा? जल्दी जल्दी लइके आवा दुनो जनी। ई गुठलिया त और हिली डोली नाय पावत लोढ़ावा खान। अरे बड़की दीदी, बहुत गम्हीर बाई, बतावा कहाँ धरी? धरे के नाय बा, लेहे रहा मुड़वा पे, लेहे रहा। रुका देखी केहू बाय त ना। केहू देखात नाय ना, केहू आवत नाय ना। चला वही सरिया में धई दी बोरिया। अरे हमरे घर के पिछुआरवा के बोलत बा फुसुर फुसुर एतनी रतिया में? अरे बड़की दीदी, सरियवा में काहे के धरबू? कहूँ ललका भौजी देख ली तब तो गड़बड़ होइ जा। हाँ, ललका भौजी बहुत चुंगलही है, वह तुरंते माई से बताई देई है। और जहाँ माई जान गए, तहाँ अपने तीनों जने का भद्दारा उतारी ले, भद्दारा। अरे का जानी हमरे घर में चुअर तो ना आई गवा है दादा। अरे मोरी मैया रे, जाए ललकी दखिनाही जगाई जल्दी। ललकी, हे ललकी, दखिनैया, हे दखिनैया। का बा बड़की जिज्जी? अरे उठू रे भतार काटी, उठू, अपने घर में चुअर हलि गवा है। चुअर? अरे मोरी मैया रे, कहाँ बड़की जिज्जी, कहाँ बा चुअर? अरे ललका भतार काटा चुपाई मारे रहा, चिल्ला ना, नाहीं भाग जाए चोरवा। अरे बड़की जिज्जी, कहाँ बा चोरवा? अरे ई दखिनाही तो अखिया नाय खुलती बा। हे दखिनाही, हे दखिनाही। का बा बड़की जिज्जी, तू तब सोई नाय दिया तू हमका। अरे भतार काटी उठू, चुअर आ है, चुअर। अरे मोरी मैया रे, अरे दादा रे, कहाँ चुअर, कहाँ चुअर बा बड़की जिज्जी? अरे गोहारी ना लगा, गोहार ना लगा। नहीं चोरवा जानी जाई है कि अपने सब जागत है। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, हमार तो हवा निकल गए। अरे दैया रे, अरे बप्पा रे, कहाँ बा चोरवा? उठ, उठ दोनों मिला, चली देखा जाए, देखा जाए, वही बहरवा बतलात है चोरवा। आही रे मोरी मैया हो, गोहूँ वहूँ दाय के धरा बाटे, भगवती काटे लूटी न लाई जाए। चला बड़की जिज्जी, चला चुप्पे चुप्पे देखा जाए। अरे बसंतिया, अंधियरवा में ललका भौजी ना देखी पाई है। ए दुनिया वही सरियवा में चला धई दिया जाए। अभी न उखवे उठी जावा जाए अंधियरवा। जब भौजी ओजी चली जइहैं घूमे बगिया के वारी, तब उठाए के लई चला जाए, बने उखिया बेच लिया जाए। अरे मोरी मैया रे, ई तो हमार नंदिया ही हुए। अरे बड़की जिज्जी है हुए चोरवा। अरे मोरी मैया, ये भतार काटिन घरहिन में डाका डावती है। अरे बहिनी, इनके सब जने तो घरहिन में लूट पाट मचाए देहे हैं। हाँ दीदी, अब बेच के कुल पैसा धई लिया जाए, अब अपने सब रोजे मलाई खावा जाए, ठंडा पिया जाए, और तरबुजवा वाला रोजे आवत है सैती, तरबुजवा खूब खावा जाए खरीद खरीद। अरे चंपा दीदी, तरबुजवा नाय, खीरवा वाला आवत है, खरबुजवा वाला आवत है रोजे ठेलवा लइके। गोहूँ बेच के ढेर के पैसा मिल जाए और खूब तरबूज, खीरा, ककड़ी खावा जाए रोजे। हाँ और का, जब भौजी भौजी भूसा बेच बेच ठंडा पियती रही, तो अपने सब काहे के पीछे रही? हाँ बड़की दीदी, वही सब जनी भूसा बेचे, अब अपने सब जनी गोहूँ। अरे मोरी बहिनी, बड़ा तगड़ा दिमाग लगाए है। अरे बड़की जिज्जी, वही घामे में मरी मरी काटेन दायन अपने सब, अब मजे से गोहूँ बेचे चली है इनके सब जन। अच्छा चला हाली हाली, अब देरी ना लगावा, चला गोहुआ लुकवाई दी, और तो के चद्दर तान तान सोई जावा जाए, जने केहू जाने ना पावा। हाँ हाँ चंपा दीदी, चला चला। कहाँ, कहाँ, कहाँ चली है उ तीनों जनी? अरे बसंतिया, अब का होए रे? अरे चंपा दीदी, हम नाय जानी थी का होए, कौनो जुगाड़ लगावा ना, अब फंसी जावा जाए। अरे बप्पा रे, अगर भौजी लोग जानी गई कि हमरे सब गोहूँ बेचे जाती रहे, तब तो माई से जरूर बताई देई। अब हमार माई तो गौवा भरे में गंधुआई दे। आही रे मोरी मैया, अब का होए? बोला, बोला, काहे ना बोलत यहाँ तीनों जन? अरे भौजी, अब अपने घर हम न कहूँ आई जाई। मने कहो, ई बतावा बहिनी, सौता परा बा पूरे गांव भर में, सब मनई सोवत है, आधी रात बीत चुकी बा, घरे भर में केहू मनई नाय जागत बा। आ एतनी रतिया के तोहरा सब जनी आवाजाही लगाए है। अरे बड़की जिज्जी, रोजे तो संझवे परी जाती रही सब जनी 8 बजे, अब आज किस 12 बजे रतिया ले रत जागा किहे हैं। अरे भौजी, हमरा सब सोवे जाती रहन, तो देखे नी बोरियावा दूनो बहरवा धरी रही गोहुआ के, तो हमरा सब कहन लावा चली घरम धई दी। हाँ भौजी, हाँ, हाँ, वो बोरियावा धरे जाती रहन हमरे सब। चली हऊ हमका उल्लू बनावे दूनो जन। कलिहा संझवा हम झिनकुआ के बप्पा से कुल गोहुआ धरायन है घरा में, अब कहत यहाँ दुई बोरिया बहरवा धरी रही। अब बड़की जीजी, हरिया कवन घर बा जवन ले जाती है धरे? कहो तोहरा सब जनी वही गोरुअन के सरिया में ले जाती है धरे गोहुआ। मने एतना घामे में मेहनत कइके हमरे सब काटेन दायन गोहूँ, आ चिकने में तोहरे सब जनी चली है गोहूँ बेच, गोहूँ बेच के चली है तरबूज और खरबूजा खा, मलाई चाट। हे मोटका भौजी, झूठे हमरे सबके ऊपर आरोप ना लगाई। गोहूँ ओहूँ बेचे नाहीं जाती रहन हमरे। हे भतार काटो, अंगुरी ना देखाई हमका, नाहीं है अंगुरिया डाइन देब तोहरे अखिया में, हाँ नहीं तो। अबहीं हम अपने काने सुनेन है बतलात तोहरे तीनों जनी। कहती रही हूँ कि लइ चला गहुआ सरियावा में धई दी, आ तोहके भिरौखवा बेच लिया बाई। कह दिया कि झूठा हुआ। अहि रे मोरी मैया हो, एकरे मने कुल बतिया सुन लिहिन का मोटका भौजी? अरे दीदी, अब का होई? अब तो पकड़ गए दोनों जनी। चली यहाँ हमका उल्लू बन। हाँ बड़की जीजी, देखत तो हऊ कैसे झूठ बोलती। चला कौनो बात ही नहीं ना, अब तो जानिन गए है मोटका, अब इनसे झगड़ा के है फायदा बा। हाँ हाँ, बेचे तो जात है, का कइ लेबू? अपना तीनों जनी भूसा बेच बेच ठंडा पियती रही तब नाय कही हूँ। अरे दीदी, वही दिना सरसैया बेच के तरबूज खाती रही तब नाय कहती रही हूँ। अरे मोरी मैया रे, अरे बड़की जीजी, उल्टा चोर कोतवाल का डांटे। हाँ, देखत तो हई बहिनी, चोरी ऊपर से सीना जुआरी। अपना सब जनी बेच बेच खइहैं कुल चीज, आ हमरे सबका चली है चोरी लगा। अरे भतार काटो, हमरे सब भूसा बेचे रहन, गोहूँ ना बेची थी कही है। अरे बड़की जीजी कुल छोड़ा, जब अपने सब इतनी मेहनत करी थी तो काहे ना भूसा बेची? आ इनके सब जनी का करे हैं जवन गोहूँ लइ जाती हैं बेचे? हाँ, काटन हमरे सब घामे मा, ढोयन हमरे सब घामे मा, दवायन हमरे सब। का किहे हैं इनके सब जनी जवन लइ जाती हैं चिकने में बेचे? ये घुघुट्टाहा बहुत बोलती हैं चिबिर चिबिर। काहे ना बेची हमरे सब? का हमरे सब का हिस्सा नाई ना? हे चंपा भतार काटो, जा वही अपने ससुरे में हिस्सा लिहियो, जहाँ काट पीट के धरे होई, वही ससुरे में बा तोहार हिस्सा। भतार काटो, चली है हिस्सा लिए। हे दखिनहा भौजी, अब तू ज्यादा बोलती। का ज्यादा बोलती बे, का ज्यादा बोलती बे? ज्यादा अइंठिउ ना, ना एका पकड़ के ना उखाड़ी लियब चुरकी। दीदी, इनके सब जनी के मुँहे ना लागू। चलो, चलो अपने सब लइके चली गहुआ धई दी, अब बिहान बेचब, देखित का कइ लिया थी इनके तीनों जनी। हो देखा इनका भतारा काटो, जबरदस्ती बेच लई है गहुआ हमरे सब। हाँ और का, बेचब तो हइये, हमरे माई दादा का हिस्सा बा, हमरे सब का हिस्सा बा, तोहरे सब जनी का हिस्सा नाई ना। हाँ तो जा माई से अपने मांगा, काहे चोरी चोरी जाती है बेचे? चाहे जैसे बेची, तुहसे कवन मतलब? काहे नाई मतलब बा भतारा काटा? आज का ऐसे चोरी चोरी तोहरे सब जनी बेच लिया, अब बूढ़ा हमरे सबके ऊपर चोरी लगावे बाद में। और का बड़की जीजी लगाई हुई है ये? ई ना देखिए हमार बिटिया केतने करतूत के है। हे मटकाऊ, बगल होइ जा हमरे आगे से, ना ढकेल देब जा परबू हरिया। जाए दिया हमरे सबका जहाँ जात है, बीच में परा ना हमरे। हो देखा बड़की जीजी, तू का धमकी दियती? भतारा काटो, हमका धमकी देबू, हमका? उठा के बहाय दिया तो जा करबू पिछुआरवा। अरे बड़की जीजी, हम तो कहत हई इनके सबके मुँहे ना लागा, बूढ़ा का बलावा, यही लागे बूढ़ा का। हाँ, और का, यही लागे बूढ़ा का बलावा। अब देखावे इनके बिटिया का करती हैं। अरे दखिनहा, यही लागे गोहराव बूढ़ा का, यही लागे, हम खड़ी है यही। जौने भागी ना पावे इनके सब जन। हाँ, हाँ, जा बलाए लावा मायू का, देखित का कइ लिया थी। बूढ़ा, ए बूढ़ा, अरे बूढ़ा जल्दी आवा, जल्दी। अरे भतार काटी, वहरिया कहाँ गोहरावतिया? बूढ़ा ये हरिया वाला रही है वसरवा में। अरे ए बूढ़ा, जल्दी आवा उठ के। देखा डकैती परी बा तोहरे घर में, डकैती। अरे मोरी मैया रे, कहाँ डकैती परि गए बा दादा? अरे बूढ़ा जल्दी आवा, जल्दी, चोरवा यहीं खड़ा है। अरे कहाँ है रे चोरवा? कहाँ है? आवा देखा, यह खड़ा है चोरवा। का रे मोटकी, एनहन तो हमार बिटियवै हुआ। अरे बूढ़ा, तोहार बिटियवै कौनो डाकू ले कम थोड़ो है। यह देख लिया अपने आँखी, दुइ बोरा गोहूँ लइ जाती है बेचे आधी रात के। का रे चंपावा, चमेलिया, गुठुलिया, यह बाकी रहि गा रहा। भतार काटियो, खाती वहा, और यही घर में डकैती उडारती यह। अरे भतार काटियो, नाक कटाए दिहु मारियो ना कि हम। केथुक ताई गोहुआ बेचे जाती रही नानी तीनों जनी, केथुक ताई? अरे बूढ़ा, मलाई खाए के ताई, तरबूज खाए के ताई, और केथुक ताई बेची? हाँ? रहि जा नानी, हम मलाई खवाए दी तोहरे सब जनी। बोरा नीचे धर और मुर्गा बन तीनों मिला, बन जल्दी मुर्गा। अरे मोरी मैया, अरे अम्मा, हमका माफ कर दिया। इन्हें बड़की दीदी कहीं नहीं तब हम आए ना, नहीं तब चोराए दिना को। अम्मा, हम आए ना, अपने मन से आए ना, नहीं बड़की दीदी कहीं नहीं। मुर्गा बनत यहाँ की उठाई सोट। अरे अम्मा, माफ कर दिया, गलती हो गई। बनत यहाँ मुर्गा की उठाई लाठी। रह जा फिर तोहरे सब जनी का हम टांगिन। अरे अम्मा, माफ कर दे। अरे अम्मा, तोरे गोड़े गिरी, माफ कर दे। अरे अम्मा, उतार दे, उतार दे, बहुत जोर गोड़वा पिरात बा। काहे, गोहूँ बेच के मलाई न खाबू? अरे नहीं अम्मा, ना खाबू मलाई। अरे नहीं, छोड़ दे। रह जा भतार काटी, मलइया खवाए दी तोहरे सब। ले, खा मलाई। अरे, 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 दादा रे, टूट गई। तरबूज खाई लिया, लिया। रह जा बहिन, तू पाए नाहीं है, तू ले लिया, लिया तू खाई लिया मला। अरे ललकी दखिनही, मजा आइ गई, मजा। अरे बड़की जीजी का कहती है, एकदम आनंद आइगा, आनंद, करेजवा जुड़ाइ गवा। अरे दादा रे दादा, गजब नजारा बा बड़की जीजी। खूब मलाई खवाई बूढ़ा तीनों जनी का।